तो नमस्कार भाई लोग, तो हंसने के लिए रेडी हो जाइए। बहुत फनी वीडियो लाए हैं हम आपके लिए, कुछ चुन चुन कर कॉमेडी वीडियो। तो आइए देखते हैं, बहुत मज़ा आने वाला है भाई लोग, वीडियो में पूरा बने रह लें। क्या कर दिया भाई ये? वाह। बम्पर पे मार दिया यार। पागल वागल है? नहीं, तेरा दिमाग ठीक है कि नहीं? हैं? अरे आंटी, कौन आंटी? किधर हो आंटी? आंटी? तू पागल वागल है क्या? मुझे आंटी कह रहा है? आंटी, मेरे को घर के अंदर तक छोड़ दो ना, मेरे को दिख नहीं रहा कुछ, थोड़ा सा किधर है ना आप? अबे ओए, मेरी बात सुन, मेरे आगे ना नाटक मत कर, मेरे को अच्छे से पता है। ये जो अंधे होते हैं ना, वो अपने दिल की आंखों से देखते हैं, अपनी मन की आंखों से देखते हैं। मेरे को कुछ नहीं दिख रहा, आप हो किधर आंटी? मेरे को बताओ ना, मेरे को दिख नहीं रहा। इधर आ, इधर खड़ा रह। बस, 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 बस। किधर हो आप? किधर हो? देख, तू अंधा है ना, इसलिए मैं तेरे को ओ, अच्छा, ये है। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे हे भतरा गाड़ी, हमरे का करे डालत है रे? कहो, ई मोटकी आज फिर लड़ी बाटे। एनहन तो रोज झगड़े फाने रहत हैं। आ जाए दे, लड़ाई दे, ओफर परे जाए। जौन तहार नकबुल्ला चुअत है ना, मारब त हियां तक चुई जाए, बताई देत ही। बोलबू ढेर रही है, कुचवा देखत हऊ, ये नटैयन नाई साफ कर देबै, समझू? नकबुल्ली चुअत चाट ले, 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 ले। ओ, थम के, थम के भाभी जी, गिर जाओगी। वो देखो, गिर गई ना। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण। ओहो मैडम, डेट में चलोगी क्या मेरे साथ? पिज्जा खिलाएगा? नहीं। क्यों? महंगा ही है। वाह भाई। मेरा भाई है। फ्री में गर्लफ्रेंड बनाएगा। क्या क्या कर रही है? हाँ? बहन है ना मेरी, घर चल। और ये छपरन के साथ ये घूम रही है, पेट कटी। हेलो, हाँ भैया, भाई बोला तो हाँ। एक काम करा, तू पानी गरमा के रखा, हम आवत है। करा सारा तोके चलते लड़की देखे भी जाते, सारा जाते सीमेंट चढ़ावे। भूल गया भाई। ए भैया, आज हम आई ना पाए, जाते अपनो भी लड़की देखे। चला बाबू। एक सारा सोझे चले। हाँ बाबू। भैया जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। जय, बैठा, बैठा। ये भाई, ये लड़की बोला जाता, देख ताक लिया जा, तो ओकरे बाद बातचीत आगे बढ़ाई जा। ए भैया, 5-10 मिनट रुका, लड़की के माता जी शरीर के गरम बा। ए बाबू, हाँ भैया। काहे पकड़ के लिए उसका पेड़वा बांध सीमेंट चढ़ाई दी। ए भाई, बात है। काहे भाई, थोड़ा वाटर सीमेंट चढ़ा दे बा। लड़की के माता जी बुखार आए बा। बाप रे। बैठ बिट्टी। खुश हो। चलो, लड़की तोके पसंद बा? हाँ बाबू, हमें लड़की पसंद हो। ए भैया, बड़ा खुश है भाई। अच्छा, ए बिट्टी, लड़को तोका पसंद हो? ए बिट्टी, लड़को तोका पसंद हो? ए बाबू, काहे न पोछिया उठाए टंकी से गंडिया में खोदा बा है, बोले लागे। ए बे सारे के भाई से डॉक्टर बना के गलत करे। भैंस के डॉक्टर के यही हाल है। ए पतोहिया, पतोहिया, 1.5 घंटा से खड़ी होके जगावत ही, काम आ जाल है, उठी जा जाए। जब 1 बजे ले भतारे के लाइक छते चढ़ के हुला लाला, हुला लाला करत रहीन, पाउस चकरी, चकरियन करे, सैवा मोली आई गया होता, तब समझ में आवतै ने। उठी यहीं, अरे राम रे राम, ढोल बजाए के इनकर स्वागत कइ दे, मार दे, मार दे, मार दे, बूढ़ा गिर जाए। ओइसे बूढ़ा कवन इज्जत पइया घरे? ए नतिनिया यहाँ आवता। उठी के, ओ अरे तेरी तो। बहिनी, बहिनी, जैसे माई वैसे ही बिटिया। एनहू के नाई दादी के जरूरत बाटै। सब जने बुनिया कोहड़ा पूड़ी सब्जी खाए बिना मरत हन। कहत ही ने, जो गली गली जो दियली बीनी लिया, सबेरे ते राजू बनैले है। हाँ, जो। पतोहिया, अब तई दलिद्दर खेदे सीख ले, जाने कब ले हम नहीं खेदत रहब, खेदत रहब। जैसे तोहे जूतिया दइ देहे, ललही छठ दइ देहे, नवरात्र दइ देहे, कलसा तू धरा तू, ऐसे इहो कुल सीखे, अब तू करा जानू। हाँ अम्मा, हमरे आवत है, तू झूठे बौराना हुए इतना सबेरे। हाँ, खेदा, खेदा, ईश्वर आवे दलिद्दर जाई। अच्छा। हाँ। ईश्वर जाए दलिद्दर जाए। मार दे, मार दे, मार दे, बुढ़िया के मुंह फाट जाए। एक काम कर, हउए ईंटवा उठाए के ना मार दे, मुंह फाट जाए। वो कहाँ घुसे? सूप में घुसे दिया। भगवान कहाँ से पतोह दइ दी है? अरे मोरे माई रे, तोका कहे है खेदई बिना तो तई छेद कइ दे है। दो, तीन, चार, पाँच, छः। ओए आइटम। हाँ आइटम, इधर आइयो यार, इधर आ। हो यार आइटम। कैसे बोला? हाँ? क्या बदतमीजी है? कैसे बोला? हट, एक और को चिमगानी आइटम को हट। आइटम बोला यार। मैं आइटम? ए, क्या बदतमीजी कर रहा है? अरे लेना, शॉपिंग कर लेना, ले आइटम भाई, यार। इतने पैसे ले, शॉपिंग कर ले। हाँ, आइटम नहीं है? ओ, आइटम तो लग रही है यार। हाँ, शॉपिंग कर लेना यार। पैसे देख के मान गई भाई, बाद में चलो यार। ठीक है। ओ यार, आज अब इसका भी मन बदल गया। कह रहे थे मुझे भी। वो देखो। तुमने अभी मुझे भी तो आइटम बोला। नहीं। अभी तो आइटम लगी रही। ओ, आप आइटम लग रही हो? हाँ। कौन कहता है भाई? अरे हे, ढिंगरवन के नाईं सारे खाए के सूता है, भैंसिया बोलत बा, काहे डॉक्टरवा बोला के सीमनवा चढ़वाए देते। चला ठीक बा, जात हई। ए भैया, मैं हल्दी से पनिया मंगा, हमें दूसरी जगह जाए बा। ए बाबू। हाँ भैया। ए डॉक्टर आ, ये पनिया साबुन लेके आवा। कैसन डॉक्टर साहब रिंच पाना निकालत है? ए भैया, एक जने के नलका खोले रहे, उहे बना कहते है। ऑलराउंडर है भाई। अरे यार, वो कुछ छोड़ा, चला, हाँ भाई, पकड़ा। भाई, तोहार गरम बा भैया। तो डॉक्टर साहब, सीमेंट चढ़ाए दे। ठीक हो। तो बढ़िया सीमेंट चढ़ाए। ठीक भैया। ए भैया, भैंसिया के 3 महीना बीत गए, डॉक्टरों को बुला चेक करा लेते, देख भैंसिया गाभिन हो कि ना। अच्छा। हेलो। हाँ भैया। हाँ डॉक्टर साहब, तो यार भैंसी के मार चेक कर, देखा गाभिन हो कि ना। हाँ, आवा। भाई, इसमें तो बकरी बोल रही है। तो सरवा खसी क आवाज आवता, लागत गलती से छेड़ी के सीमेंट चढ़ी का? ए भैया, भैंस तोहार गाभिन बा, इसकी पारी खसी भी आए। वो डॉक्टर साहब, तो भैंस ना तो खसी भी आए। हेलो। हाँ भैया। हाँ साहब, ई कहत रहे छेड़िए के हमरे कौन सीमन चढ़ा रहा, पड़वा बियान बा। उल्टा कर दिया भाई साहब। हम कहे भैंसिया के पेटवा में खसी कैसे बोला था? ओ भैया, ए। ले भाई, ये क्या हो गया? ये तो उल्ट गया। क्या कर दिया मैडम? ले भाई, दे दिया। ले, चनवा गिरी का जोन माई दे रे। ए भैया, केउ बा हो घरा में? ए भैया, के है हो? हम लोग रात की भीख ना दे। अरे भिखारी नहीं भाई। हम भुल्लन दामाद है। रिश्तेदार आया है। अरे जीजा, तू कैसन रतिया के? ए भैया। ये अर्जन है। ए भैया, निकला रहे बिन नहाए के आए बजरिया में भगेलू किहे चाय पान करे लागे, तब से बारिश होए लाग, लेट होइए। अच्छा, चला मड़इया में बैठा, पानी लेके आवत है। हला ला माई दे रही चना, आए मिठाई ले। बाप रे! अरे यार, जीजा पानी पियो भी कुछ ना बाटे। चला जौन मीठो लेकर वो पिया दे। ले भाई, इसमें तो लेड़ी है। मिठाई देखा सरऊ ईटा पाथर लेके आन, और चना देखा छेड़ी के लेड़ी लेके आन, आज इन्हें सरऊ ये खियाई हूँ। बाप रे! एक से सारे गरीब के गरीबे रही हैं। ना अजोर देखात बा दुआरे, ना पंखा कूलर देखात बाटे। भाई, है तो तीनों चीज। वैसे आग नहीं पूरे। ए जीजा, के थोड़ा तू कोनवा बैठा है? ए भैया, अनियारे कुछ देखात तकात बाटे, एको लाइट तोहरे मुंतर बात, हमें जहाँ जगह मिले हम अपन बैठिए। अरे राजू, तोहरे सामान में लाइट जाता भाई। अरे ले पानी पिए। क्या हुआ भाई? ओ भैया, 4-6 साल पुराना हो का गुड़ा हो? ए जीजा, जाए तो गुड़ा रहा है तो वो मूंगफलिये खा ले। को यार, लट्ठाए ना आवत मूंगफलिया। तो बढ़िया हमार चनवे ले आए होते। ए जीजा, उतार चनवे आओ, चनवा के जगह छेड़ी के लेड़ी लेके आ, बर्फी जगह पीछे पाता, चूतिया समझता है। ए भैया, आवत रहे साइकिल लेके रस्तवा में गिर गए, कुल समनिया वहीं छीट गए, जवन पाए बीन बटोर के लेके आए। ए जीजा, राजू आना रहा का? इहे बोली के बा, दमक गए भाई, ये तो। बा कि जवन तोहने घरे दुआरे हमार आवे के मन ना कहा। आज बात साले हम अइबे नहीं करब। ए जीजा, ए जीजा। लागत तो भैया कुल ही सारा की जेबे। चला राजू। बाप रे। अरे सढ़ुआइन, चला खाना खा। नाही जीजा, भूख नाय बा। आज भाई करवा चौथ व्रत है। हम सब जानी थी, आज करवा चौथ है, क्यों ताई करवा चौथ भूखी है तू। अरे ना जीजा। का बकवास करता ई? ओहो। ई तोहरे घरे संस्कार दिया गए। तू बिना शादी बियाह के करवा चौथ के व्रत रखा। अभी देखो, पता लगे। नहीं सिखावा जात, ठीक है? अरे हम मजाक करे रच के। ऐसा मजाक हमका नहीं पसंद है, ठीक है? जा चुप मार के खाना खा, तैयार हो तो पूजा करी हम। अच्छा। वो देखो भाई, साइड में क्या हो रहा है। या भाई, ये नैहर के संस्कार निकरत है। देख तोरे नैहर के संस्कार देखा, डंडवारी साफ देखाता है। देखा, एक बार देखा। आज स्पेशल के बताई थी, जौन बेइज्जती करावत है।